दादी, 22 तारीख का भंडारा है, सबही आउ जाए, आउ खाए। दादी। हाँ बेटा। 22 तारीख का बजरंग बली के मंदिर पर भंडारा है, प्रसाद लिए आउ। ठीक है, सब व्यवस्था करब, बेलबो करब, जौन कुछ होए। हाँ, हाँ, सब मदद करू, आउ जरूर। नहीं, और सबका ले आउ, गेदहरन का। सबका ले आउ बेटवा। का भैया? हाँ। बजरंग बली के मंदिर पर 22 तारीख का भंडारा, आया जरूर। भंडारा के बात या काहे ना होबे यार? हाँ, आया जरूर भैया। ठीक है। ए भैया, ए भैया। हाँ। हमरे पट्टीदारवा के नौता दे है। अरे यार, हम पूरे मौजवा के नौता दे यार, भंडारा अटे, कोनो हमरे पर्सनल थोड़ो है। ऐसा है भैया। हाँ। हमरे पट्टीदार के नौता दे होबा त हम अउबे, अउबे ना। देखा, एक बात बताई भाई, हम अपने बेटवा बिटिया के बियाह ना करते ही कि तोरे गोड़े रखी तू आवा भंडारा मा, समझता है? पूरे मौजा के भंडारा अटे, तुम्हें बतावत है, यही खाली भंडारा में तुम्हें पट्टीदार अट्टीदार देखे का और कहूँ नहीं देखे? तोरे घरे परे और उनके घरे परे तो पट्टीदारी निभाया, वो गाँव के भंडारा है, समझे? और तोहार इच्छा कहे खाए आया और मन कहे तो ना आया। बढ़िया वहाँ भंडारी भंडारा है, पट्टीदार नहीं है, नहीं।